ससुराल देखा, धान बाहे खातिर भेजे रहे, धान तोड़ा। और के इतना उदास बैठे है? तोसी क्या मतलब बा? अरे यार, बताइ दे। ना बताओ, तू बहुत दोगलाई करत है। अरे यार, बताइ दे, ना बताइ दे। अब आज तोका बताइ दी, चला हमें बाबू के जब बताइ देबे। ना यार, ना बता, बताओ तो। बताए जिन, तोका बतावत है। हमार मलवा यार फोन करे रही, कहत आई हमका पट्टी के मेला घुमाई दे। हाँ। पैसा जानता ही है, 1 रुपये ना, यहाँ चड्ढा पहिर घूमत है। क्यों रे? अब कहाँ तुमका मेला हम जब घुमावे? तू ही बतावा। अरे बताइ दे भाई, चलते तेरे बाबू बताओ यार। हमें बाबू बताओ बे? और का? बाबू जिन बताओ दा, ठीक ना होई। ना बाबू बताओ हम। बताइ देबे? और का? तो ला फिर। बाबू बताओ बे? और का? भाग सारे, भाग सारे, दोगला। अरे इनका बतावा, हम बताए हैं, जाके हमरे बाबू के बतावे। चला जाए सारे, ना कितना मार मारब ना, बाबू के बतावे जाते हैं। चली पहले हम बाबू चूतिए बने के पैसा लेई, फिर जाई अपने मालिक पट्टी के मेला घुमाओ, बड़का झूलना बैठाओ। चलते पहले बाबू के चूतिए बनाई थी। यार, अपने बाबू से काउ के पैसवा लेई यार, कुछ समझ में आवत नाहीं है। अब हम कुछ हड़काऊ तो भड़क गए हैं हमका। क्यों रे? काम करी, कपड़ा के बहाना मार देते हैं। कह दे तोहरे कपड़ा हम पहिरे ते हैं, अभी पुरान होइ गया है, हमका जाए के है परसों नेवता खाए। झूठैन बोल देते हैं, 1000 रुपये ले लेते हैं इनसे। फिर अपने मालिक लियाई जा, पट्टी के मेला दिखावा है। चली। का बताए, एक ठे हमार बेटवा बा, ना घरे के काम करे, ना खेते के काम करे। तो का जनी कैसे दिन में फोनवा में बतलात रहा था, का जनी के है। एक हमारे बूढ़ा हैं, बताओ, पूरा धान गिर गया है, ओकरे बाद उनका सोचना ही है, चली गई है नैहरे, हियाँ अकेले हम बान्हत ही। चलिए, अब हम एका अकेले धान बान्ही पूरा। ए बाबू। का बा रे? हमका पैसा दे द्या। कहाँ दे दे पैसा रे? हम ना जाइत, हमका पैसा चाही बस। कहाँ दे दे? कमात तो ना है, देखा था धान गिरा है, कहाँ दे दे पैसे? हम का करी, हमका पैसा का ना है भैया, हमका पैसा चाही। पैसा तोहका दे दे बेटवा, यह जितना धान गिरी है पूरा बांध देबत, पैसा तोहका दे दे तुरंत। यार बाबू कहत हैं कुल धनवा बांध देहा, एक काम न करी, का कुल धनवा बांधी, अपने ही पगला दोस्तवा के लियाई आई, आ एक ही बोरा ले आई, पुल बलिया काट ले, काटे के बाद ले चली घरे पगला के, पीट के बेच ले, फिर आराम से अपने मालिक ले आई जा पट्टी के मेला। ये ठीक है, अपने बाबू खा में हाँ मिलाई दे। का सोचत है बेटवा, कइ लेबे इतना काम? कुछ ना बाबू, हम एका सब वहीं बांध देबै। अपने दोस्तों के जाते लियाई के आओ, कुल धान वहीं 1 घंटा में बांध देब। ठीक है। हाँ, बस तू शाम के पैसा हमका दे दे। ठीक है, ठीक है, ले ले। चला, ठीक है, आओ, चला, तू घरे चला, तू जा घरे, हम वहीं जाते अपने दोस्तों के लियाई के आओ। सुन बे पगला। हाँ, बोल। अपने बाबू के भेज दे घरे। हाँ। अब हमरे खेते में केहू आई ना आए। हाँ। या झाल ले बाटे। जलिए का कर दे? अरे जोन बलिए गिरी है। बलिए गिरी है तो ओकर बान्हबे तोड़बे? बान्हब ना यार, ओकर तोड़ के ही भरब। अब भरे के बाद ले चलब तोरे घरे ना। हाँ। पूरा बलिया पीटे, पीटे के बाद ले चलब वहीं बजरिया मुंह खिए बेच दे रोहित खिए। हाँ। ना? मगर तोरे में बहुत तेज है भाई हम। हाँ, तोरा यार पट्टी के मिला अपने मालिक लिया ये, तब चलते तोरे बाबू के पैसे दे, कहें पैसे वैसे ना दिया। आधा पैसे देबे कि तीन भाग लागे, मैंने का बतावा। अरे यार, तू यार दोस्त है ना, चला तोका मेलवा दिखाए ले अपने मालवा के साथे। चला ठीक है। अपने मालवा के साथे तोका झूलना बैठा दे। सही में? हाँ। चला फिर तोरे। चला, चला तोरे, जल्दी चला। चला, ये खेतवा है, ये हम तो काटे शुरू कर दिए जाए, हाँ? तू झलिया पकड़ा, बहुत तेज तेज तोरी थी। रुका रहो, रुका रहो, झलिया तान रच के तब। ए, अरे बोरा ना झाल। जल्दी से भरे, ना तो हमें बाबू आ जाएगी। पेड़ तोड़ ली क्या? तोड़ ला, चाहे जवन तोड़ ला यार, उसी ना मतलब बा। जल्दी जल्दी डाल। हाँ? इधर लेके आओ, झलिए घर ये। हाँ, हुआं ढेर है। हाँ। भरे रहो, भरे रहो। बहुत तेज तेज तोरी थी ना, देखे तोरे बाबू ना हो, यहाँ तो बात ना हो, मार भरे रहो, भरे रहो। झलिए ढंग से पकड़ा यार। अरे बे, तू ढंग से का पकड़ी, इतना भारी के देखा था, लागत है 4-5 किलो होई की बात है। आओ रोए, आओ। का हो भारी? हटावा यार, भलाई धमका सकते, तोड़ दे जल्दी से। इनका ससुराल देखा, धान बाहे खातिर भेजे रहे, धान तोड़। कौन है सार, मारे बहुत जोर पियत है और इनका मार के है। थोड़ा मार, मुंह फाड़ के लागत है। बाबू, बान्हत रहे, कसम से मारे है। चल, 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 चल। का बा, बहरे बान्हत है? ना, ना, बहरे चल, बहरे चल, बहरे चल, बहरे अरे, चल। ये बताइए। बहरे, बहरे, बहरे चल। मारा जिन बाबू, बान्हत रहे। चल, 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 बहरे चल, बताइए, चल, चल, बहरे चल, चल। चला, चल। कहाँ लिया चलता है बाबू, यहीं बताइ दे। अरे, यहीं बताइ दे बाबू, का भा? अब चल ना पाबो। बताओ। हाँ। तोका धान कहे रहे बान्हे के, हाँ। कहिए दुनू मिला के धान तोड़त है। नाहीं बाबू, बान्हत रहे। बान्हत रहू। बान्हत रहू। हाँ बाबू, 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 मारा जिन, मारा जिन बाबू, मारा जिन। हे बाबू, मारा जिन, हे मारा जिन। अरे, अरे, हम लोग मार रहे हैं। हे बाबू, बाबू, हे बाबू। अरे। ये पगला कहे चला यार, काऊ बनबे? चला धनवा हमार तोड़ ला, तोरे बाद दे दिए जाए। कहेन तोरे पैसे के जुगाड़ होइ जाए, अब नहीं कहेन नहीं मारा। करे ताई हमरे बेटो के ये सब सिखाए है। ये हरी आओ रे, ये हरी आओ। हमें जिन मारा। तोड़े ये बेटो। अपने बेटे को मारा भाई। ये आओ रे, तहु यो। हाँ? धान तोड़े ये बे। धान तोड़े ये बे। रुक जा, रुक जा बाबू। हमार गलती ना है बाबू, हमका पगला लिया है, का चला तोड़ा जाए दोनों जने, का करी हम बतावा, बतावा तो है। और साहब देखा भागूगा। ए, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। हो देखा, एकदम सारे दोनों में चूतिया बनाई निकल रहे हैं हम तो। चला सारे घर जा, मारब चढ़ाओ, घर दौलत दे, चला, आवा।